खेले में केतना आनंद, केतना मजा मिलत बा। हाँ रे ललकी, सही कहती बाटी, उ कूलरवा ठंडा ठंडा हवा मारत बा, एकदम से देहिया तरो ताजा होइ जाती बा, एकदम से मुड़वा दिमगवा फ्रेश होइ जात बा। अरे हमार बड़की जिज्जी, ललका देखा, कूलर के खरीदवाए में बूढ़ा का गहना गुरिया कुल बिक गल, त मजा ना आई। लेकिन हमार बड़की जिज्जी, अगर हमार बुढ़िया गहनवा गुरियवा खोजी जान पाई, तब तो जल हमें घर में रह ही ना दे, त कूलरवा के मजवा हम कैसे लेबे? तुहू दखिनहो जवन बाटू, चिंता काहे लेती बाटू? हम बड़की जिज्जी हई ने, तोहर बूढ़ा कुछ बोलिहे त हमने तोहरे वास्ते लड़ब झगड़ब। आज त हमार बड़की जिज्जी उठे के मना ना कहत बा, एतना नीक नींदी आज आइल बड़की जिज्जी, आज न मस काटे के, न माछी काटे के, न गर्मी लगे के, आज त सुकून भरी नींद आइली। हाँ ललकी दखिनहिया, आज त सुति जाई 12 बजे दुपहरिया तक, बुढ़िया केतनो या चिल्लाई चिल्ला चिल्ला चाहे मरी जाई त का से आज सुत के उठ ना जाई। अरे हमार बड़की जिज्जी, जब बुढ़िया लगी पानी पी पी के गरियावे पहटे न त बर्दाश्त ना होई हो हमार बड़की जिज्जी, करेजवा फार चीर देई बुढ़िया के बोलिया। जानत बाटू हमार बड़की जिज्जी, बुढ़िया के बोलिया सीधा करेजवा पे वार करैले। ई बात तू एकदम सही कहत बाटू दखिनहो जिज्जी, बहुत बुढ़िया चिल्लाले, बहुत चिल्लाले, एतना चिल्लाले कि कान ना दई जाते। सन मार के अपने सुत्ता, बुढ़िया के आवे द्या, बुढ़िया आज कुछ बोली त बुढ़िया आज कुट जाई। ए ललकी, ओहो ललकी, त सुत्तली का हमें एक लात जड़ी देहली। जाए त सुत्तली में लगी गई होई, का बोली सुत्तली बा तनी बढ़िया से। बहिनी लोगन, अनजान में ना जानबूझ के मोटकी भैंसिया के मारत हई। ऐसे हम जब एकरे लगे सुतिल त ऐसे हमहू के मार पीट के सोच करैले त आज यहू के पता चले के चाही कैसे घाव लागैले। आय, यहाँ हम खड़ा बाटी, इतना ठंडा ठंडा हवा कहाँ से आवती बाय? आई लाल लाल काव लागल बा तीन ठी। ई का हवा इतना ठंडा ठंडा हवा देत बा? बिहान से हमहू लाइ के खटिया बिछाई के यहीं सुतबे। अब बड़की अम्मा, ललका, दखिनहो चाची यस सुतती बाटी ने, आज हलबन के नींदिये ना खुलती बाय। ए बड़की अम्मा, ए दखिनहो चाची, ए ललका चाची, यहाँ लोगन उठिहे ना, लगत बूढ़े के बलावे के परी। कवन बाइस्कोप लगा लगा कुल सुतली बाटिन। अपने कुल ठंड ठंड हवा में सुतल बाटिन, बूढ़ा के हमें गर्मिया में कुल सुताए बाटिन। अवे आज बूढ़ा बलावत बाटी बूढ़ा के, आज बूढ़ा लोगन के बढ़िया से खबर लीहे। आज बड़का बाबू कमाई के आवत बाटे, ये बड़की अम्मा से आलो नहीं बतावे। बड़की अम्मा सुतले में इतनी मस्ती बा कि हमारे वजिए न सुनाती बा बड़की अम्मा की। ट्रेन में कई दिन के भुखायल पियासल आवत बाटे, वो कहाँ आला कि तनकी बड़की अम्मा पूरी छानी पकाई दिए बड़के पापा खातिर, बढ़िया बढ़िया निक पकवान। लेकिन बड़की अम्मा ये दुई ठी चमचिन के लाई के मस्त रहाइनी, बुढ़ाती बाटिन जतना वतना एन्हे सहेलिन के जरूरत बढ़ती बाय। दिनों पे दिन बुढ़ाती जतना है उतना डिमांड इनकर बढ़ती बाय। आवे आज पापा बतावत बाटी, आज इनकर डिमांड बढ़त कुल छोड़ाई ली है। बूढ़ा, ए बूढ़ा, हाय तीनों पतोहियन के आके अपन करतूत देखा। देख ला बहिनी दीदी लोगन, तहला लोगन देख ला, तीनों भिखमंगी नियत दलिद्दरवन के नानिन के। सूरज देवता आके कपारे पे नाचे लगन है। अबहिन इन्हन के नींद चापती बाय, अबहिन इन्हन के नींद में भरल बाटिन, नींद में मस्ती बाटिन, इन्हन के कौनो काम धंधा सुझाई ना देती। अब बहिनी लोगन अगर हम कुछ बोली देब त बूढ़ा के बोलिया जहर लागी, जहर के पुड़िया लागी। आ यह कैसन बड़ा ठंडा ठंडा हवा दियत बाय, बड़ा ठंडा ठंडा निक हवैया लागती बाय। भगवानो जवन बाटे, तीनों भिखमंगवन के नानी के केतना ठंड ठंड हवा बहत बाटे और हमनिन के केतना गरम गरम लूह लूह फेंकत बाय। यह लूह बयार में रहाई से ना है, लेकिन तेनहने के इतना ठंड ठंड काहे हवैया बाय, कुल इतने मस्त से तबे सुतली बाटिनी। हे बूढ़ा, अपने पिछवा देखा, अपने पिछवा देखा, कवन यंत्र मशीन हवा, देखिए तनकी वही मन से ठंड ठंड हवा आवती बाय। अरे कलुआ, ई का लागल रे मोरे घर में, मोके पता ना चली का लागल है। पूछा, पूछा अपने तीनों पतोहियन से, पूछा का लागल बा, हमें का पता का लागल बा, पूछा अपने तीनों सपुतकिन से। मोटकनवा, ए मोटकनवा, ललकी, ए ललकी, दखिनहिया, मरि गइला का रे तोहने तीनहुन? अरे मर जाता तोहने तीनहुन तब सही रहत। अपने बेटवन के दूसर बियाह करि देनी लेनी खूब मिलती दान दहेज। अरे हमार बड़की जिज्जी, अब का होई, बुढ़िया ती आई गइल गड़गड़ाते, अब तो हमार डर के मारे हवा टाइट ही है। अब बतइबो करबा तन्हनेन कि का ला आल है कि कुलिन भट्ठा यस मुँह बाबा हम्मे निहरबा, कुलिन हम्मे देखे ना बाटा तन्हने। हे मोटकनवा, बंद कर मुँह अपन। हे बूढ़ा, थोड़ी इज्जत से, इज्जत से बोले, थोड़ी अपन जबनिया संभार के बोल्या। हमने ने अपने घर में कुछ लाई के लगाई, तोहार काहे करेजा फाटत छपटियात बाय? करे मोटकनवा, हमहू के त पता चले के चाही, हमरे घर में का आवत बा, का जात बा, हमरे घर में का होत बा। तोहने अपने मन के तीनों होई गल बाटा, बही गल बाटा। आ कहाँ से कुलिन पैसवा कौड़िया पौला, आ कहाँ से गइला खरीद खरीद ली अइला, एकर नाव गाँव का है, हमें त हमें पता है ना बाय। हे बुढ़िया, का करबी जान के, जवने दिने मर जाबी ने, तवने दिने जाने, ओकर पहिले का करबी जान के, का बाय? अब तो हम न रह देब तोहने तीनों के अपने घर में। अब बहुत कुलिन अति मचाई दिहे बाटा, बहुत अत्याचार कइ दिहे बाटा। अबले तोहन के कौनो कामो धंधा ना सुझात रहल है, अब तो ई कुल पता न कान के घर में कुलिन खरीद खरीद लाई के सैंतत सम्हारत बाटा। हे बूढ़ा, हमने अति मचाई है कि तू बोल बोल के अति मचाई दिहे बाटू? हमने चाहे जहाँ से खरीद के ले आई, पैसा कौड़िया तू ना देबू तो खरीद के हमने लइबे ना करब कौनो चीज। हाँ बूढ़ा, अगर टिका हमने कूलर खरीद लेनी है तो एकदम से तमाशा मचाई दिहे उ घर में। तमाशा तोहने हमार बनाई दिया है कि हम तमाशा मचाई है? ललकी दखिनहिया एक बात कहत बाटी, तोहने हमार बात मनबा ने? हाँ बड़की जीजी, मानब काहे ना? तू कहि के तो देखा हमार बड़की जीजी। चली आज कुलिन बुढ़िया के मार के खदेड़ देवल जाई बुढ़िया के नैहरे, न रही न किच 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 घर में करी, न झगड़ा झंझट होई। हमन के जब मन कही तब सुत के उठब, जब मन कही बनाइब खाब, जब मन कही तबन करब। केउ हमन के बोले चाले वाला ना रही। जा बड़की अम्मा, जा बड़की अम्मा, तहू जब बुढ़ाई जाबी ना, तहू के ऐसे मार के खदेड़ देबे नैहरे। ए कलुआ करौछा, तोके नारायणी माई उठा ले जाए, तोके भगवती माई ले जाए। ज्यादा अब बोलबे ना तो पटक देबी यहीं। बड़की जीजी खिलाफ आयल बाटे बोले। हे देखि ला बहिनी बाबू लोगन, हमने चल जाइला सहरे, त हमने के मेहरारू जवन हमरे माई पे अत्याचार करती बाटिन। आज बतावत बाटी, आज यहाँ न तीनों जन न खदेरम भगिहैं नैहरे त अब फोने में कहिहैं, सुनत बाटा हो, तोहार माई बड़ी सासत करती है, तोहार माई खाए के ना देती है, तोहार माई पिए के ना देती है, तोहार माई झगड़ा करेन, तोहार माई बहुत बोलैनी, तोहार माई हमें देखा ना मंगतिनी। अगर हम अपने अखिया से न देखी त हमहू कहती हमार मइये खराबी होई। का करी बहिनी बाबू लोगन, जेतना फोनवा कइ कइ के हमार कनवा भराइल मोटकनवा, उहे त सुनब। हमरे माई के लगे त मोबाइल है ना कि बातचीत होए माई से। ए मोटकनवा भैंसिया, त हमरे माई के घर में से मार के भगाए के निकारबी? आइ गल बाटी दिही कैसे हमरे माई के त घर में से मारी भगाए के निकारैली। अरे दादा रे दादा, आज हमार झिनकुआ पापा कैसे सहरवा से आइ गइने हैं? अक्को दाईं बतइबो ना कइने। का हो हमार झिनकुआ पापा, बहुत बढ़िया समय पे आइ गइला, बहुत निक समय पे अइला। देखा तोहर माई हमने तीनों के घरमन से कैसे निकाल के भगावतिन, बहुत सासती करती बाटिनी। रोज रोज ऐसे झगड़ा करेनी, का करी झिनकुआ पापा, तोहर मुँह अपने लइकवा के मुँह देख के घर में रहल बाटी, नहीं तो जितना झगड़ा करेनी तोहर माई ने तो कहिए घर दुआरवा छोड़ के भाग गइल होइत। नाही बड़के पापा, बड़की अम्मा तो बात माने मत एकदम से, बड़की अम्मा झूठ बोलती है। बुढ़िया के तो तीनों खुद ही मिलके पार नोची नावती बाटी, बुढ़िया अकेला केतना बोली पाई, तू ही बतावा बड़का पापा। त कलुआ हमें मत बता, कुल बात ही हम यही खड़े खड़े सुनि लेहली है, केकर गलती है, केकर ना है। ई मोटकनवा ढेर खा खाए मोटाए के भैंसी होई जाती बा। हमरे माई के खदेरबी त नैहरे। चलू अम्मा, तैयारी बनाता तीनहुन के नैहरे खदेरे के, जाए कुल अबही नैहरे में रहैं। हाँ बाबू, अगर अपने अखिया से न देखत तो न विश्वास होत कि तोहर मेहरिया यह गह बाय। तब तो यह कहता कि मइये खराब होई। जाए दे अम्मा, खदेर जइहें, अपने भाई भौजाई के साथे कुल रचिहें। कुल भाई भौजाई मकलाब छोड़ाए दिहे तीनों जन के। यह अपने मन का खाए के कुलिन सुत्ता त रहला है, इतना मोटाए के भैंसी होई जाती बा, बुलडोजर होई जाती बा। हे झिनकुआ पापा, ज्यादा बोला मत, बगैर कुछ जाने समझे। अपने माई के गलतिया ना लौकत, अपने मेहरिया के ढेर गलतिया तुहे लौकती बाय। देखा बड़का पापा, देखा एहने तीनों काव काव खरीद के ले आइल बाटिन, जितना रुपयवा कमाए कमाए देत बाटे, एहने उड़ाए देती बाटिन। हे कालुआ, उनकर 1 रुपया न लगल है कूलर के खरीदवाई में। 2 कुंटल गेहूं बेच के ले आइल बाटी कूलरवा खरीद के, आ ललकी 1 कुंटल सरसों बेच के, आ दखिनहिया जन बूढ़ा के गहनवा रहल उ बेच के ले आइल बाय। अरे दादा, दादा, ई का करथिन हमार बड़की जिज्जी? बूढ़ा ते अब तक ना जानत रहनी कि हमार गहनवा गुरियवा बिक गइल बा, अब तो अवर बूढ़ा खदेरिहैं नैहरे। जा हमार बड़की जिज्जी, ई तू का करती हो? थोड़ी देर खातिर अपने जबनिया पे ताला ना लगा सकतू? जवन अबहिन बुढ़िया ना जानत रहली है, उ कौनो जरूरी रहली बतावे के? अब तो बुढ़िया अवर खदेरी नैहरे, अपन जा बोरा बिस्तरा बांधा नैहरे चले खातिर। सुनत है बाबू, सुनि ला है, सुनि ला तीनों मिली कवन कवन कांड करे बाटिन। हमार कुल गहना गुरिया बेचिन बेची कुल कूलर खरीद खरीद ले आइली बाटिन। त का भयल बूढ़ा, त का भयल बूढ़ा, गहना गुरिया खरीद के कूलर ले आइल बाटी? तोहर गहना गुरिया घर में सैतले रहल है, एगो ठंडी ठंडी हवा खाए के मिली। अब तो 1 मिनट रे अम्मा लेट मत कर, 1 मिनट ही अम्मा लेट न कर। अब तुरंत एन्हन के बोरा बिस्तर घर में से निकाल के फेंक, एन्हन भाग जाए नैहरे अपने। हे झिनकुआ पप्पा, इतना आसान ना बा घरमन से निकाल देबा। बियाह ठवई के ले आयल बाटा, ऐसे ना आगे भागे के आयल बाटी। कहो नानी लोगन, हमार मौसी लोगन, बियाह ठवई के आइल बाटू ते अपने मन का चाहे जवन करबू? कहो झिनकुआ पप्पा, केतना देहिया में गर्मी बेधती बा, तुह तनको ना पता है? तनकी कुलरवा एक अठी ले आईनी त का होई गेल? एन्हने हमार गहना गुरिया कुल बेची नौनी है। हम अपने दिन राती खातिर अपन गहना गुरिया सिरिज सैंत के रखले रहली है। देख ला बड़की जिज्जी, सबका मरद अपने मेहरारू वर से रहाइने, लेकिन बड़कू जाने अपने महतारी वर से। देख लिया। मने अपने महतारी वसे हम काहे न रही, काहे न रही हम अपने महतारी वसे? हमार महतारी हमें जन्म दई के इतना बड़ा पाली पोस के कैले जिया जोगाई के, तो हम अपने महतारी के भुलाई जाई तोहनेन खातिर? अरे हमार लाल, आज तोहरे ऊपर गर्व होत बा हमें कि कम से कम हमार बेटवा ते हमें समझत मानत जानत बा। त हाँ बुढ़िया, लइके रह यहीं अपन बेटवा, हे बनवरिया, लइके रह यहीं अपन माई, आ खुदहिन हमने तीनहुन जात बाटी नैहर, चली जाब, रहब ना अबे घरे। हाँ हो हमार बड़की जीजी, चला अबे, यहाँ रहले के कौनो काम ना बाय। रहा खूब माई पूता अपन आराम से रंगरलिया मनावे यहीं, चला अबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।